बरतौ ना है बसरवा। अरे बरा तोहरी बहिन मतारी की जय बोले। का रे, तोके कितना ठंडी चापे है रे? हैं? हमरे ठंडी चापे हो? तब का? तोरे का चापे हो जौन हथवा सीखत है? ई ना तनी से हट सारे, हट। ठंडा रहत हवा, तनी से हमके तनी मुँह गरम कइ ले। हाँ, त हमार का गरम रहा जौन हम तपनी बारत हई? ई ना त ई अबहिये से इतना ठंडी चाप दे, तो तोर देखी देखा हमहूँ चल दे, हमके तनी चली। सारे हम आई की जगह कब्जियावत हई, नहीं बिहान दिन सरऊ लोग आई गई, अब सब जने तापे लगी, त हम का करब तब? अच्छा। हाँ, पर साल सारे देखी रहे, कौनो हम यहाँ बैठे देत रहे। नहीं, जगह तो रहा पर साल। अरे सारे कुल कहाँ हमार तपनी हो, हम बारे है। अच्छा, तब हाँ। तो मतलब अबहिये तो, अबहिये ई मारी हम आपकी जुनुए से बारे चालू कर दे सरऊ। अच्छा। हाँ, है तई से गर्मिये में, गर्मिये लगी ने। हाँ, तनी से गर्मी लगी, लेकिन जगहिया में। ठंडिया में मजा दे कि ना दे? ठंडिया में मजा दे, घंटा यहाँ केहू बैठे देब हम। चला, ठीक है, हाँ। हमहू ताप ली तनी से। हैं? हमहू तनी सेक उक ली। अपन जगहिया हमहू सेकाए, छकाए उकाए रही। सारे ते कैसन? जाए मैं छकाओ। मैं ना ले आऊंगा जिन भित्ता का नंबर। अरे, ही अपने लगे लियाए रहा। हाँ। हमरो जगह बना एक रही। शर्त पे। कथा पे? चाय पियाओ। चाय पीबा? तनी से तपनी तपावा बिना चाय पियाई? चल, उठ, उठ, भाग यहाँ, अच्छा, भाग, नहीं, नहीं, भाग। पियाई, पियाई, ठीक है, पियाई। तनी सेक लेवे दा हमहू के। ये भी है? चाय तुम्हें पियाई भाई। चलो, चलो। सारे हम लोग गुनाह चढ़ाए दे रे। नहीं चढ़ाए देंगे, रोडवा बारे चढ़ाए ना देंगे। अगर हम चढ़ाए होते ना, अगर हम मर गई होइत ना, तो इनकर हम माई बहिन एक कह दो सर। अरे नहीं, माई बहिन एक दिन करा। का जानत हम मैं तू? हाँ। हाँ, अगर कहीं मर गई होइत ना, तो इन्हें तो हम रेल दे तुरंत। जब मर गया तो कैसे रेलता? पागल है का, सारे भूत बन न जाइत। भूत बन के यौन चढ़ावे रे। नहीं चढ़िए ना। तू आओ थोड़ा बाहर बारे के चाहत रहा, यहीं बार दे तू। आओ थोड़ा बाहर दबाई बारे के चाहत रहा, रोडवा बारे चढ़ाए ना दिए तू है। सर्विस वाला दुकानिया में बरबे? अरे नहीं, सर्विस भैया दुकानिया थोड़ा सा यारे बारे होता ना एक हाथ। तू लिया एकदम रोडवा बारे है। हमसे ढेर बकवास जिन करी, बताओ चाय पिए भी नहीं? हाँ, चाय पिए। चल, चल। लेकिन हमार जगह हमेशा फिक्स रही। हाँ, तोके दे। पक्का ना? तोके बैठे दे, बा। ले, तू बाद में बदल जाबा तब? कि चाय अरे, पिए हम के बाद मौसम आई का रे, हम बदल गया, नहीं, बार बार ते बोले थे। चाय पिए के बाद पता लगा, चल बे, चल, हट, तो कम चिंता स्टाम्प पेपर पे लिख के देई का? नहीं, इतना भी ना, बा तनी मनी विश्वास तोर ऊपर। बा ना? हाँ। चल, तब चाय पियो। चल। चल। सरवा तन्नी से तपनी तापे के चक्कर में अब हमके चाय चली के सारे पियाई। एक तो सरवा तन्नी चाय पीबो ना करत, 10-10 भर का चाय पिया, चली 50 रुपये के चाय पियाई। एके केकरे दुकानी पे लियाए के जाई, कलुआ के दुकानी पे लियाए के। चला हो, कल्लू भैया के हैं दुकानी, उनके दुकानी चला, तुम्हें चाय पियाई हम। तब यार तोके हम तपनी चाप के चपा, हाँ, तब एकदम ले, दुकानिया तो बंद हो। सारे देख, अगर तोके चाय न पियावे के होए, हाँ। साफ साफ बताए दे। अरे अच्छा, देखा, चाय हमहू पिया करे, तुम पिया, तुम तपनी बिना, तुम चाय पिया बिना, दुकानिया बंद है, तो कहाँ से तुम चाय पिया अब? तो जानत रहे सारे दुकान बंद होए। भैया कसम तो कहती हम जानत ना, हमके सवेरे कल्लू भैया खोल देते ना, तुम चल, तुम चाय पिया दे, हमहू पी ली तोरे बहाने। अरे तोर साढ़ू हो ना। ए, साढ़ू उड़ू वाली बात ना, सवेरे का आज पता नहीं ऐसे बंद बाटे, सवेरे का डेली खुल जात रहा। आज उ बात हमरे तपनी लाई जी ना आई। नहीं भैया, तब आऊ चला, क्यों चाय दुकान खुली आई चलती ना, भाई, रही दुकान थोड़ी ना बाटे। पियइबे ने हाँ, पक्का? पियाई, तुम्हें कह दे, चाय तुम्हें पियाई तो पियाई। कही ता सारे ये हमारे ना सोचत है कि 10-10 भर का चाय पिए। ना है, कौनो बात ना, तू 10 रुपया भर का चाय पीबे तो 50 रुपया के मतलब हमार खत्म होए, लेकिन हमें तपनी तर हमार जगहिया हमार हाँ। छकाए ले है ना। चल। चला तू और कहते दुकानी पे ले चली। चलो, चला बा। ये रे। का? हुआ देख वाह, जगदीश भैया की दुकानिया खुलल सारे। अरे यार, हाँ, चल, चल, वहीं चल, हाँ, उनकी हाँ। हमार पुछला पैसो भी उधार है, ई सरवा में वहीं लिया एक जातो हो, लेकिन यहाँ इज्जत वाली बात है कि मैं तपनियो तापे ख। चला, जवन होई सारे के देखल करब, चला। आओ भैया, आओ, आओ, आओ यार, ये देख क्या। ए चा, हाँ। तहीं दू ठो चाय पिया दे। पहले पैसा दे दे, पहले मना कि ना है। आज अरे। एकदम हम मिले ना देबे भैया तो है। हाँ, तो इज्जत वाली बात बाटे, इज्जत पिज्जत का तेल लेवा है। इज्जत करत करत हमार चड्डी फट गया, अपना ना बा। अरे, तहीं प्यार नहीं, इज्जत वाली एकदम बात ना। अब हम तोहार कल पैसा पहले वाला पैसा दे दे, उ दुनिया भर के नौटंकी जिन पेला, उ पढ़ावा वाले में बहुत मिला ए, सार, पहले भर को रख, अब वहीं पहले हाँ। यहाँ देखा तो पिछला मिलता ना, पहले भर को रखा भाई हम तू। तपनी नहीं तापा दे। भरुका रखा, 7 बजे के जो रखा होके, पैसा ले तो को हाथ सरवा। अरे, पहले पैसा निकाला। धत, यार। आज बिना पैसा लिए हम जाने दे, पता नहीं पहला नंबर। हो ये तोरे मन के? का हमरे मन के भरे? आज 6-6 महीना पैसा हो गया। दूध वाले के, चीनी वाले के पैसा देवे को होता है। तू नौटंकी पेले है यहाँ हमें। यादव ई ना हमें चूतिया समझे का तू? नहीं, चूतिया काहे पैसवा ना देता? पैसवा तुम्हें आज दे दे, पैसवा। नाही, हमें ई लागे चाहिए। आज हम सारे गाड़ी जाए ना देब तन तो। इज्जत वाली बात बाटे। आज पिया दे हम तुम्हें, सारे संझा के पैसे तोहार पूरा दे दे। ना, हमें आज पैसा चाहिए, हमें पैसा नहीं मिले तो हम गाड़ी खड़ा कर अच्छा चाचा, बात का है, बतावा था। भैया, 6 महीना हो गया, दूध वाला सवा संझा का ही पैसा ले ले। हाँ। और ये न मैं जहाँ मिलिए, आज संझा के दे दे। फिर 10 दिन बाद मिलिए, फिर वो कहिए हम आज संझा के दे दे। हम इन चोदू समझे आए? दूध चीनी वाले पैसा राजू हमसे कहा था, इज्जत हमार बड़ी बाटे। अरे यार, तोरे ही मतिन और कि दू जने में संगे आए भैया, हम चाय पियाए दे उन्हें। कुछ ना, हमें आज पैसा चाहिए, बिना पैसा के 10 रुपये बाकी हो का? 473 रुपया भैया, भाई खाता देख ले। दू जने 473 रुपया। अरे और कुछ खाए पिए रहे, सब चाहिए। दो जने ना, आठ नौ जने के लेके आए, नाश्ता पानी करें। अब तोहरे मती ना उन्हों सुन मिल गए, पिया दे, पिया दे। तपाई, हमें चाय चाहिए। नहीं, तपनिया भैया, हमार जगह छका, हम तो आज बतियावत ही, बस चाहिए देंगे। हम कुछ ना जाए, आज हमें पैसा चाहिए बस। हम सरवा तनी से कुल मिला खियावे के चक्कर में साला दुकानदार से पैसा भी उधार। अबे एक तरह अबे ले रहा हूँ, अबे चाहिए देंगे ना। चक्कर में तो चाहिए, चाहिए लगा तुम्हें। चाहिए काहे तुम्हें पियाई में चाहिए हम? कब पियाई बे सारे? अब भाई देखा, कस्टमर देखा था ना, तुम बतियावत ही, एक तो पैसा देखा, पहले पिछला उधार बाटे। बतियावत ही। तब का इतना बड़ी बड़ी हाँकत है रे कि हमार बड़ी इज्जत होता, चौराहे पे जाई दे तो सब। हाँ, तो भाई जे, लेकिन तोहन लोग मतिन 420 आदमी मिल जाते ना, सर, हम बुद्धू बन जाती, खिया पिया देती सबके हम। अच्छा, खिया पिया देती यार, पैसा मार का करे खियावत, हमें समझ ना आवे। पैसा ना रहता। हाँ, पैसा तो पैसा देवे के बनना। ले। दे, मंगा ले हमरे भरोसे। बकाया करे है तो या। आज हम बिना लिए जाए ना दे। गाड़ी भले खड़ा कर लो, जा पैसा लेके, नहीं पैंट शर्ट खोल के अब जा। चाय ना, ठंडा पी ले तू। चल अच्छा, पैंट शर्ट देवे कहें न, पैंट शर्ट इन्ने अपन गंजी कपड़ा उतार दे दे। हमें चाय चाही, चाही। सुना, गंजिया कपड़वा दे दे, का घरे ऐसे जा? तपनी तापे खाओ, ना तापे खाओ? तपनिया तापही के बाटे। बस बोरा पहिन ले, तो कम से ना मत। ठंड, अगर चाय ना पिया तो हम पक्का तुम्हें ठंडी में हम तब एकदम जान ला कड़कड़वाई दे। नहीं भैया, ऐसा जिन करा यार, नहीं, हम बतियावत ही, अब देहिया चाहिए, हम बतियावत ही, अब चाहिए मिली, तू पिया, हम पिया, उनका पैसा। सारे अगर हमें चाय ना मिली, हम बेहोश हो गया, देख। नहीं, बेहोश हुआ जिन हो, चाहिए, एक रख दे पहले, तू एक ई रख दे भाई, अब चाहिए मिली तू, ठीक बा, अब बतियावत ही हम। हे चाचा, चाहिए पिया दे, पैसवा दे दी तू। पहले पैसा मा दे और चाहिए भैया हमारे हइयो ना हो तो देबो न करब। आराम के ना आवत चीनी चाहो, चाय पत्ती। हम कह रहे सजवा तुम्हें पैसवा दे देबे। कुछ ना, हम आज बिना ले अब जाने दे तुम्हें। समझा? तो हाँ, सरवा ने, सरवा की खाली। मैं चाय पिया सारे। तो सारे कहाँ से पियाई? कहते चाय पिछले पैसा है भैया, तुम लिया चला, उनके यहाँ लिया चली। कहाँ से कल हुआ कि तब सरऊ अपने मौसा के यहाँ लिया गया रहा, जे दुकान बंद करे हो। हाँ, तब खुलत ना, टाइम हो गया, खुला कौन कहीं ना? खुले टाइम हो गया रहा। राजू, अब लिया बजा दे हमार, अब चली गाड़ियों हमार जाइए। 1 बजे हम ना आवत रही दुकानी पे। तब भाई सारे तक चोरवन की ना टारत रहे। सरवा अब का बताई रे। अब गाड़ियों का हमार, अब चली कपड़ो दे हम कुल उतार के। सरवा बताई थे रुका रहा। अब एके सारे दारू की दुकान पे लिया चली। आज पैसा हमें चाहिए, बता दे तो हैं। नहीं, पैसा, पैसा, पैसा दे दे चच्चा, पैसा तोहार आज, आज तोहार पैसा हम कुल चुका जाब, लेकिन चाहिए, चाहिए हमार, चाहिए पिया दे, एक चाहिए ने पिया दे बस। उठ यहाँ। का भैया? चाय ना पिए पे? अब कहाँ से पियाई, देखत है, अब कपड़ा उतरा वाली बात आई है, अब चाय। कपड़ा उतरा वाली बात हो ना? ऐसन करता है, अपन पैंट अरे नहीं, आज पैंट गंजी उतार। पैंट, गंजी, गंजी उतरवा। हे चाचा, हमरे क्रेडिट पे हमें पिया दे। नहीं, अब उनका सर्दी तू दे। अरे। अब उनका सर्दी तू दे पैसा। अरे हम काहे देबे? काहे संगे आ रहे हैं ना? अरे तो हम संगे आ रहे, चाय पिए बदे आ रहे। उनकर मेन मित्र है तू। अरे क्यों अपने कस्टमर कैसे और अरे, हाँ, तो चाय राजू, तोरा राजू। हम चाहिए। हे चाचा, हे चाचा, छोड़ दे, तोहार गोड़ धइ ले। एकदम ना, मैं पैसा चाहिए। हे चाचा, छोड़ दे। एकदम ना। अरे छोड़ दे चाचा। आज पैसा चाहिए हमें। अरे तो पैसा वो बकिया राजू, हमसे का मंगबा तू पैसा? संगा रहा ना, तू खाए रहो दिनवा। हैं? वो दिनवा तू खाए रहा। अब भाई तू कहा था तो कि हम चिंते ना आई, ओकरे बाद तू कहा था कि अब इन माइंड में आओ, दिनवा तू ले दूध दुनिया, लोग अरे वो दूध भात तो हाथ दूध। सरवा के अंदर भागी है। ए सरवा बतावा मोटका, मतलब जोने दुकानी पे लिया चला के हमका खेला उधार रहा एक ते, अब इनके अरे रुक सारे रुक। का रे? हाँ? सारे तोके मरवावे में बड़ा मजा आवत का रे? ई का कहत? मारा भाई एक तमाचा तुम्हें। का कहत ही सारे? मोटका सारे की हमें छोड़ के आए हैं, अब सरवा हमें, सरवा हमार गोड़ तोड़े जात रहा, कहता पैसा दे जो। अच्छा, तो ऐसे दुकानी, भाई, तू ऐसे दुकान में लिया चला गया जो हम उधार रहा। अरे बकचोद सारे, पहले ना बताई देवे कि कोकरी की हमार उधार बाटे, हमने जाबे। तो तू लिया पहुंच गया सीधा दुकानी पकड़े हमें। हमें का पता सरऊ, तू हम मरवाई का है, पहिले बकाया करे है। चल और कत्तो देखब, हम ये ना पी पाई चाय। अरे। तो बहुत जान बचा के मुँह से निकले हम। वह सबेरवा जेकर दुकनिया पे लइका रहे, दुकनिया तो उनकर खुला बाटे, हुआ है। कल्लू की दुकनिया खुली का? देख। अरे। चल। चली। आज बिना चाय पिए हम न छोड़ब। अरे वैसे यार, तो हम तनकी सरवा भी तुनकी रहम कह दे, लेकिन मोटका सार हमें मारे सर। मनबो न करी। चल। चली। हाँ। आवा। चल, पियाओ, पियाओ साहब। ए कलुआ, तनी चाय पिया दे। पिया? दू ठो चाय पिया दे। पैसवा? पैसवा देत नाहीं, देत नाहीं का? सबेरे मूड जिन खराब करा, बोनी बोनी ना बाबा। जहिया बन पियावत पैसवा अरे दे। ना मिली चाय, पहले पैसा ओकरे बाद चाय। अरे साहब, तोर चारों ओर क्रेडिटिया खराब हो का रे? ए कल्लू, ते चहिया पिया दे यार दू ठे। अरे यार, चहिया कैसे पियाई तुम्हें? देखा तब बोनी बट्टा क समय हो वहाँ। अरे, हम करा देती तोहार बोनी। अरे, बोनी बट्टा क समय बोला जी ना भाई। चला, दू ठे बिस्कुट दे भाई। दू ठे बिस्कुट वो दे दे है। बिस्कुट ना मिल पाई, पहले वाली उधारी देबे तबे तोहें देब हम। अरे सारे तो एकदम से नीचे है का रे, जहाँ देखा सरवा तहाँ तोर उधारी बा। तोहार नसीबिया खराब राजू, आज चाहिए ना मिली आज लगा। हमार नसीबिया ना खराब हो, तोहार ठंडी खराब हो, तोहार सरऊ हम ठिठुराए ने ना कहा तू। अरे, अरे यार, कल्लू पिया दे यार, चाहिए यार। हटबा कि ना, दुकानदारी के सामान निकला, हमें काम करे दा आपन, समझे? अरे यार, कमवा करे। अरे कमवा करे दा, हमें हमार काम हो, फालतू को मत दिमाग खराब करे, निकला। जा हटा, जा, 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 जा दुनिया में। का रे सारे, ई तो ढकेला था रे। अरे भाई, दुकान वाला होइ गया ना, सही बेकार, तो का 10 रुपया उधार बाटे, अब देखत है, कैसे बतियावत है। ऐसा न हुए सरवा, हम पहले निकल ले, नहीं तो यो सरवा लतियाई हमें। हे कल्लू, चाहिए पिया दे यार। चाहिए ना पिया पर तू जा, दिमाग जिन खराब करा दुकानदारी समय हमार। ई सार ने अब्बा सरवा यूं हमें पिटवाए रहल होते। ए सन्यासी, ए रुका यार, रुका। काहे भाग गया यार? का रे सारे, ते ई बताओ, हाँ? हमें चाय पियावा देख, हमें पिटवावे के प्लान बनाए है। चाय देत रहा, तू भाग गया राजू, पहले पता न का सोच के। ई बताओ, तोर कौनो दुश्मनी होए हमसे? दुश्मनी, दुश्मनी हमसे तोसे काहे रही? तनी से तपनी तापक हमें जगह चाहत बाटे, बस तुम्हें चाय पियावत रहे, तू बेमतलब भाग गया वहाँ से। चाय पियावत रहे थे। तब का? कौने हिसाब से बोलत रहा, सारे उन्हें दुद्दू मिला रहे। अबे टंगिया पकड़ के चीर देते न हमार तब। नहीं चीर देते ना जी, वो सही एक और छोटका भाई जानत, बड़का भाई थोड़ी जानत, बड़का भाई छोटका जब चला जाए पानी उनी आने, तो बड़के भाई चाहिए हम धीरे से ले लेते, तू राजू भाग गया वहाँ से पहले। सारा छोटका देबे ना करे, तुम्हें बड़का देता है। तो बड़का हमार तो बैठे थे। बैठे थे। छोटका साला तो हरामी बाटे ना, उस चाय 1-2 रुपया उधार है, तो दोबारा तुम्हें देबे ना करी। सरऊ, तौने भी यहाँ वहाँ गाँव कटार बे, हमार बड़ी इज्जत है। चौराहे पे जाई तो सब हमार गोड़ धरे थे। गोड़ रखा थे राजू, तो मैं लेबर में समझत ना, तू छोटका भाई रहा कर दुकानी सारे लतखोर है, तोरे साथे लतखोरे रात हुई है ना, हम ना जानत रहे। सारे आजू बाजू तो, लेकिन हाँ, सारे ठंडी के नाम पे याद आई, हमार तपनी जाई नहीं कौनो, हमार उठा लेंगे। ए भैया, हमको लिया चला, हम के। हमरे दुकान के सामने यार कचरा कर दिए हैं। ए, हमार तपनिया कैसे बुता था राजू? अरे यार, तुमके ना समझ में, गर्मी के महीने में तपनी तापत है। हम जगह छेकावत है। अरे जगह से मई जून के महीने में गर्मी लगत है, ठंडी हो, कहाँ तपनी तापत है? तोहे कौन तकलीफ बाटे? अरे रोज रोज ही कचरा करत, तपनी बारत है, के हटावा जा। हम कचरा करी चाहे जौन करी, तू तोहार यहाँ हव का? अरे यार, हमार दुकान है सामने, के हटावा जा कचरा यहाँ से। अरे अच्छा भैया, तोहार दुकान बा? अबे सारे। दुकान के सामने करबा का? आराम से बतियावे कोई सारे। ए भैया। 12 दे राजू, ठंडी। नहीं भैया, एके हटावा जा, जल्दी करा, दुकान सामने कचरा अच्छा ना लगा तो 10 आदमी रोज आवत जात हैं, कूड़ा कबाड़ा ना अच्छा लगत। अरे कूड़ा कबाड़ा ना राजू, तापे बदे जगह छेकावत। अरे तापे बदे जगह छेकावा, दूसरे जगह जाके छेकावा, हमरे दुकान सामने जगह छेकइबे? अरे दूसरे जगह कहाँ जाई राजू, हर नलिया में जाई? नलिया में ना, अपने जगह में जा। तब अब का होई? तोरे सारे, तोरे नाते कुल होता सारे, ते नसुड जौन सबेरे सबेरे मिले है। तू ऐसन दुकानी पे लिया के चले गया पहले, लिया के चला गया ओकरे यहाँ, फिर हो गया, वो साला इतना बढ़िया जगह छेकाए रहे हैं, ई सार पता न कहाँ से आई। अब हमरे दुकान के सामने से कचरा सब हटाई लिए। ठीक है भैया। अब का करबा? अब कहाँ बरबा तपनी? कहाँ बारी बताओ? चल। तपनी तपबा सरऊ? हैं? तपनी तपबे? सरवा न तापेस न तापै देस, उहे हाल कइ देस। तो के दुकान के सामने लिया के बरबा तू? अबे त हम ओके धीरे धीरे अपन बैठा रही, तब सबेरवा से तब न केहू बोले आवत। अब जब ना केहू बैठा हुए तो कहाँ चला उठावा यहाँ से बटोरा, अपन ले चला हटावा यहाँ से। घंटा हम बटोरब, जाए। हाँ, त हमहू ना बटोरब, जा। जा।